देखा बड़की जिज्जी, चाँद निकरि आवा, मुला हमार मनसेधू अबहीं तकले देखाई नाहीं परे। यही से हमरे गुस्सा लागत है बड़की जिज्जी इनके ऊपर। सही कहत है रे छोटकी, हम तब चमेलिया के बप्पा से सबेरहिन कहि देहे रहेन है कि कहूँ जाया ना, और चौराहा पर जाया तो जल्दी से लौटि आया। मुला ये मनसेधू माने नाय, जाए के बैठ गए चौराहा पर। सबेरे से ठूसत है चाय समोसा। हियाँ हमरे सब भिनौखा से भूखी पियासी बैठी है। आ हुआँ जाए जाए सब जने समोसा, जलेबी, चाट, चाउमीन काटत है। सही कहती है ललका जिज्जी, आज आइ जाइए तब आज इनका अइसन आरती उतारब करवा चौथ के कि अइसन आरती जिंदगी भर याद रखिहैं। अरे ई काव कहती है तोहन दोनों मिला रे? और काव कही बड़की जिज्जी, हियाँ अपने सब सबेरे से भूखी पियासी बरत हई। आ ये सब जने मजे से सबेरे चाह पकौड़ी बनाई के दिहन वका ठूसिन, तब क्या जाए के होटले बैठ के चाय पकौड़ी जलेबी ठूसत है। बतावा भला, गुस्सा लागे कि ना लागे? हियाँ मरी मरी अपने सब चीज सबेरे से जुहावत हई। ओ फरा बनायन, खीरी बनायन, दिन भर भूखी पियासी है, यतनी तपस्या करत हई इनके सब जने की ताईं, आ ये सब जने ठूसी ठूसी बैठा यहाँ जाए के चौराहा पर। बतावा हो जिज्जी, इनके सबका ई नाय जानी परत है कि हमार मेहरी सबेरे से हमरी ताईं भूखी पियासी बाय, त लावा एक दिन हमहू भूखा पियासा रहि ली। जानती है बड़की जिज्जी, हमार दीदी जौन है दिल्ली वाली, जौने दिन वे करवा चौथ भूखी रहत ही, वही दिन हमार जीजो भूखा रहत। अब हियाँ अपने सबका मनसेधू है, जौने दिन अपने सब भूखी रहब, वही दिन तो डबल तिबल खाए लिया थे। रोज से ज्यादा वही दिन खइहैं, डबल तिबल खात है जिज्जी, डबल तिबल। घरहू खइहैं, बहरवो खइहैं, यतना खात है जिज्जी, यतना खात है कि जिंदगी में सबसे ज्यादा यही दिन खात है। करवा चौथ के दिन इनके सबका तो मौजे मौजे है। सही कहत है ललकी। अरे डबल तिबल एकरे मारा खात है कि अपने सब तो सबेरे से संझा ले भिरानी रही थी टहली में, लिपना पोतना, खाना पीना, सब चीज में बिजी रही थी। त मनसेधुआ बहरवा ना खाए त का करे? अरे तो बड़की जिज्जी, हम कही थी एक दिन भूखा नाई रहि सकते इनके सब। मान थई अपने सब जनी नीरा जल भूखी रही थी दिन भर, त का उनके सब चाह पकौड़ी खाए के नाई दिन भर रहि सकते? कम से कम वतनै कइ के अपनी अपनी मेहरी का मान सम्मान कइ लिए। बतावा जिज्जी, सज बज के कब से तैयार है, चंदा मामा कब से निखर आए हैं, चंदा मामा बुढ़ाए लगिहैं, तब हमरे सबका मनसेधू अइहैं, तब अइहैं, अइहैं तब पुजवावे। आज तो छोटकी यस आरती करा जाए इनके सबके कि जिंदगी भर याद रखिहैं। हाँ, सही कहत है रे ललकी। बतावा, सबेरे से अपने सब नीरा जल भूखा है, आ मेर मेर के आइटम बनावा गा, खीर, पूड़ी, पकौड़ी, सहिना, फुलौरी, कचौड़ी। आ इनके सब जने का हमरे सबके कौनो ख्याल ही ना आइले। इनके सबके पसंद का खाना दिन भर हमरे सब बनायन रचि रचि के। आ इनके सबके कौनो फिकिरी ना, इनके सबके तो कौनो फिकिरी ना आइले कि मेहरारू हमारे सज बज के बैठी होइहैं, इंतजार करती होइहैं। और जानत है रे ललकी, फोन मिलायन त मोबाइल स्विच ऑफ बतावत बे। अरे बड़की जिज्जी, जान बूझ के मोबाइल स्विच ऑफ करे होइहैं, जान बूझ के। हाँ, कहे होइहैं मोबाइलिया चालू रहे तो बार बार फोन करिहैं इनके सब जनी। चला, मोबाइलिया स्विच ऑफ कइ लिया जाए। जानत है ना कि लेट हुआ तो बार बार फोन आवे लागे। जानी बड़की जिज्जी, हमहू कलुआ के बप्पा के लगा फोन मिलाए रहन, वनहू का फोनवा स्विच ऑफ आवत बा। आइ गया तीनों जने घूम घामी के, बड़े जल्दी चला आया तीनों जने। होश आइ गवा कि घरहू जाए के बाय? अरे बड़की भौजी, काहे गुस्सा करती है? अरे बड़की भौजी, तू तो एकदम गोल मटोल, एकदम बड़ी नीकी लागती है। देखा, बहुत ज्यादा चापलूसी करे जरूरत ही नाहीं ना तोहरे सबका, बताइ दिया था। वैसे हमार मोटकी तो गजरा वजरा लगाए के बड़ी नीक लागत बा आज, बहुत सुंदरी लागत बा। चला आया वैसे मुँह लइके सब जने। गिपिट उपिट लाए है कि नाहीं लाए है हमरे सबकी ताईं? अरे भौजी, गिपिट उपिट का करबू? अरे भौजी, गिपिट उपिट का करबू? हमरे सब बम्बई से खुदइ चला आए, का ई कौनो गिफ्ट ले कम बा? बम्बई में रहत है मुला एतना सहूर नाहीं न कि करवा चौथ में मेहरियन की ताईं गिफ्ट लागत है। देखियो बड़की जिज्जी, देखत है वो बहिनी दीदी लोग, देखत है वो, आपस सबके घर के मनसेधू ऐसे करत है। मने बम्बई से ये सब जने चला आए हैं, मुला हमरे सबकी ताईं गिफ्ट नाहीं लइके आए हैं। यही मेर का मनसेधू है हमरे सबका। मारा एकदम से मूड खराब कइके धइ दिहा सब जने। सबेरे से इतनी मेहनत किहन हमरे सब, सब बेकार होइ गए। साल भर के बाद करवा चौथ आवा, तो गिफ्टिया न देई। बड़की जिज्जी, चला पहिले पूजा कइ लिया जाए, ओकरे बाद इनके सबका खूब बढ़िया आरती उतार लिया जाए आज। अरे कौनो नया नियम चला बा का आरती उतारे वाला? कौनो नई आरती सीख के आए हयू का? अबहीं काल ही रात वाली आरती भूल गया का? वही मेर के आरती उतारब आज तोहार। अरे भैया, मार एकदम खौरियाए गए हैं मेहररुआ, जौने पावत यहाँ तौने कहत यहाँ दादा। अरे त का करबी रे छोटका, सबेरहिन से भूखी पियासी यहाँ अपने सबका मेहररुआ, तो खौरियइहैं ना। अपने सब हई सबेरहिन से खात हई, पियत हई, घूमत हई, टहरत हई। देखत हई हो बहिनी, हमरे झिनकू के बप्पा के कहता ना सरम लागत कि अपने सब खात पियत हई, वनहन भूखिया। अरे चला झिनकू के माई, अब चंदा माई निखर आए हैं, पूजा पाठ कुछ करबू कि ना करबू? मारी कब्बे से फोने फोन लगाए रही, अब आए गए तो पूजवा ही ना करती है। हाँ चला हो भौजी, अब पूजा पाठ शुरू करा, पूजा पाठ कइके खतम करा, हमरे सब जल वल पियाई तोहरे सबका, गोड़ वोड़ धरा हमरे सबका, आरती वारती उतारा। हाँ रे कलुआ का माई, लाव आरती वारती उतार हमार। अरे गुस्सा ना करा हो झिनकू का माई, हमरे सब देरी लगाए दिहन, यही के मारा गुस्सानी है। अरे हमरे सब फालतू घूमे नाय गा रहन, गा रहन तोहरी सब जनी के ताई गिफ्ट लाव। फुरे हो झिनकू का बप्पा। सही झिनकू का बप्पा, सही कहत हा। हम तो जानी जाए कि होटल पे समोसा जलेबी खात है। हाँ हो भौजी, बड़का भैया सही कहत हैं, हमरे सब गिफ्ट लावे गा रहे। आ तहूँ रे चमेलिया के माई गुस्सा ना हो, तोहरी ताई बढ़िया गिफ्ट लइके आए है हम। वही गिफ्टवा लावे गा रहन तबै देर भय। सही चमेलिया का बप्पा? हाँ सही कहत है, बहुत बढ़िया गिफ्ट लइके आए है तोहरी ताई। का हो कलुआ का बप्पा, तुहू लाए है गिफ्टवा हमरी ताई? हाँ रे कलुआ के माई, बहुत बढ़िया गिफ्ट लइके आए है तोहरी ताई आज हम। और का कलुआ के माई, हम, बड़का भैया, मझिला तीनों जने गा रहन तोहरे तीनों जनी ताई गिफ्ट खरीदे। तोहरे सब जनी का सोचिउ, हमरे सब दुकानी बैठ के जलेबी समोसा खाए गा रहन। अच्छा चला, हाँ जल्दी से आरती वारती उतारा, तब बढ़िया गिफ्ट दी। कलुआ के बप्पा, तब तो आज बहुत बढ़िया बढ़िया आरती गाउब तोहरी ताई। गिफटिया ले आए हैं, एका जान के हमरे बड़ी खुशी हुआ थी। हमरे सब तो झूठे परेशान रहन और नासा आपन खून जरावती रहन गुस्सा गुस्सा। एक तो वैसे भूखी पियासी रहन, ऊपर से फालतू में कुल एनर्जी खतम कर दिहन। एक तो दुइ कटोरी खून वैसे घट गवा होए भूखा रहे में, और दूसर का गुस्सा करे में एक परई खून घट गवा होए। अच्छा झिनकू का बप्पा, अब ठीक से खड़ा हुआ, अब आरती उतारे जात हई हम। ओम जय जय पति देवा, ओम जय जय पति देवा, ओम जय जय पति देवा, ओम जय जय पति देवा। जितनी करूं मैं सेवा, जितनी करूं मैं सेवा, उतना मिले मेवा। ओम जय जय पति देवा। जितनी करूं मैं सेवा, जितनी करूं मैं सेवा, उतनी मिले मेवा। ओम जय जय पति देवा। गहना रोज गढ़ावई, गहना रोज गढ़ावई, तऊ मैं करूं सेवा। ओम जय जय पति देवा। गहना रोज गढ़ावई, गहना रोज गढ़ावई, तऊ मैं करूं सेवा। ओम जय जय पति देवा। बरतन रोजई माजई, झाड़ू रोज लगावई, स्वामी झाड़ू रोज लगावई। बरतन रोजई माजई, झाड़ू रोज लगावई, स्वामी झाड़ू रोज लगावई। जब हम ओलरी खटिया पर हमारा मूड़ दबावई। ओम जय जय पति देवा। जब हम ओलरी खटिया पे, जब हम ओलरी खटिया पे, सेवा खूब करई। ओम जय जय पति देवा। बिना मांगे दिए पैसा, रोज लावई चाट चाउमीन, स्वामी लावई चाट चाउमीन। बिना मांगे दिए पैसा, रोज लावई चाट चाउमीन, स्वामी लावई चाट चाउमीन। जब हम जाई नहावई, जब हम जाई नहावई, पानी रोज भरई। ओम जय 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 पति देव। जब हम जाई नहाए, जब हम जाई नहाए, पानी रोज भरई। ओम जय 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 जैसे हर साल बढ़िया बढ़िया गिफ्ट दिए हमरे झिनकू के पप्पा हमें, तो इनके उमर लंबी कइ दिहे। हे चौथी माई, हमरे घर परिवार मा सबका सुखी राखियो, लड़कन बच्चन के सबका नीके राखियो। हमरे पति के उमर लंबी कइ दिहु, लड़कन बच्चन के उमर लंबी कइ दिहु माई, बूढ़ा के चाहे करी चाहे ना करी। लावा, लावा गिफ्टिया दिया, का लाए है गिफ्टिया? हाँ, हाँ, लावा झिनकू के बप्पा दिया ये गिफ्टिया। लावा झिनकू के बप्पा दिया गिफ्टिया जल्दी। अरे रहि जा मोटका, मारे एकदम छटपटानी है, दियत है गिफ्टी। पहले गोड़वा ओड़वा तो धइ ली। देखा गोड़ वोड़ अबहीं बाद मा धरब, पहले गिफ्ट दिया हम। अब हुआँ अगर हम चले तो वही धरब, ये सबके सामने शरम लागत है। अब देखत है इतना बढ़िया मेकअप करे ही, हमार मेकअप ना खराब होइ जाए। चली गोड़ धरी इनके। अरे लावा हो कल्लू के बप्पा, लावा दिया गिफ्टिया। हमरे रहाई से नाय होती बा, जल्दी दिया, कैसन मुँह बाए है? अरे रहि जा, सबर करा, दियत है गिफ्टी। लावा हो चमेली के बप्पा, लावा दिया गिफ्ट, अब हमरे रहाई से नाय होती। अरे मिल जाए चमेली के माई, मिल जाए, धीर धरा थोरी के। अरे ना दिया तो कम से कम नउवे बताए दिया, कौन गिफ्ट लाए है, तब संतोष होइ जाए। अरे भाई, नाव काहे बताई, सरफराइज बा तोहरे सब जनिक ताईं, सरफराइज। तो का कहत है भैया, दे दिया जाए इनके सबका गिफ्ट। हाँ, हाँ, दिया भाई, दिया, अपने अपने मेहरारू का आपन आपन गिफ्ट। आखिर इनके सबका दिया, इनकी ताईं अपने सब गिफ्टिया लाए है ना, तो दिया अपने अपनी मेहरी का गिफ्ट। अरे रुका, रुका भैया, गिफ्टिया दिए के पहले अपने भैया बहनी से कुछ कही। तो जितना बहनी दीदी भैया लोग हमार वीडियो देखत हैं, सबका करवा चौथ के ढेर सारी शुभकामनाएं। हाँ भैया बहनी, मोटका जीजी की तरफ से सबही बहनी दीदी लोगन का जवन करवा चौथ भूखी हैं, सबका ढेर सारी बधाई। करवा चौथ माई आप सबके जोड़ा ऐसे सलामत राखे। हमरे दोनों जनी की तरफ से करवा चौथ का ढेर सारी शुभकामना। आप सब करवा चौथ माई आप सबके भला करें, दोनों जने की जोड़ी बनाए रखें। अच्छा हे झिनकू के बप्पा, अब ज्यादा इंतजार ना करावा जाने। हाँ कल्लू के बप्पा, जवन लाए हुआ भाई गिफ्टिया दिया यार। अरे काहे ना देता चमेलिया के बप्पा, हमार जियरा छटपटात बा वही गिफ्टिया बिन। लिया मोटका, लिया गिफ्ट। ई कवन गिफ्ट हुए? अरे मोटका, जौने तसलवा में गोबरा बहावती रहिउ, उ तसलवा टूट गवा, यही के मारे हम कहन अपनी मोटकी के ताईं नवा तसला लाई दी। लिया, यही में गोबर ओबर बहाई। लिया हो कल्लू के माई, लिया अपन गिफ्ट। अरे मोरी मैया, ई कवन गिफ्ट है? अरे कल्लू के माई, जौने बाल्टिया में पनिया भरती रहिउ खाना बनावे के ताईं, तब ओका डंडवा टूट गा रहा, त हम कहन लावा अपनी दुल्हनिया के ताईं नई बाल्टी लाई दी, त लिया यही पानी वानी भरिउ। लिया हो चमेली के माई, लिया अपन गिफ्ट। हाँ, हाँ, लावा, लावा चमेलिया के बप्पा, जल्दी दिया। हाँ, लिया। अरे मोरी मैया रे, ई कवन गिफ्ट? अरे चमेली के माई, झड़ुइया लगावत हू रोजे दुआरवा, और झड़ुइया टूट गए बा, हम देखेन। त हम कहन लावा अपने चमेलिया के माई के ताईं नई नई झाड़ू लाई दी, जौने मोहार दुआर घर बढ़िया से बहारे।